कहत हई मलकिन, मिठाइया उठाइया कुछ नाहीं लेवे दिहू? का होई मिठाई उठाई लेके? कौनो जरूरी बा कि नैहरवा चलत है 5 किलो मिठाइया लेके चले पड़ी? तुहें पैसवा काटत बा का? हमार नैहर है, हमें चिंतवे नाहीं होत बा, तुहें ढेर चिंता होए लाग। तोहार नैहर है, हमरो तो ससुरार है। तोहार भौजाई का सोचिहें कि ससुरारी आई तो खाली हाथ झुलावे चला आई नंदोई। बस खाली मेहररुए से बहाना बनावे जानत हो। कह दियो मिठाइया लिहे रहे, दुकानिए पे छूट गए। बाप रे बाप, चला रहे 500 रुपया किलो मिठाई लेवे। तोहरे दिमाग बोल के कुछ बा कि घास चरे चला गवा? ओतना दाम के केउ मिठाई उठाई लेत है? मनई सस्तउआ मिठाई 100-200 रुपया वाला लेत है, अई चला रहन 500 रुपया किलो मिठाई लेवे। बेगिया ढोवे खातिर तुहें लेके आई? चुपचाप बेगिया लेके चलो हमरे नैहरवा। बेगिया में बटबे काव किया, खाली तोहर दुइ एक ठो साड़ी बा, एका लेके तू चल सकत रहू। बेगिया तुहें ले चले में कौनो दिक्कत होत बा? जेतना कहत हई ओतने किहा करो। और तुहें अपने नैहरवा लियाए चलत हई, वहाँ तनी कायदे के रहो। मिठइया उठइया लेवे देबे ना किहू, कहत हई कायदे के रहो। अब्बे मिठइया के लेके तोहार भौजाई हँसी हँसी में हमें ताना मार दइहें तो होइ जाई हमार बेइज्जती। कुछ ना केउ ताना मारी, चलो तू हमरे साथे। चल के अपने भौजाई के आगे ऐसन लंबी लंबी हाँक देब ना कि हमार भौजाई हमरे बतिया के विश्वास कइ लेइहें। तोहार तो कमवे है लंबी लंबी हाँके के, लगे पैसा कौड़ी रहत भरे मिठइया नाहीं लेवे दिहू। तोहार का रहिया में झगड़ा करे के मन बा? अगर झगड़ा करे के मन बा तो यही दम भर झगड़ा कइ लेव, तब वही लागे हमरे नैहरवा चलेव। नाहीं तुमसे हम सकबे नाहीं करीब तो काव झगड़वा करीब? तो जब जानत है तू हमसे नाहीं सकबो तो चुप मार के चलो हमरे नैहरे। चलो बहिनी, अंडवा त उबाल के हम धई दिहे, बाकी के काम पतोहिया करी। काहे कि खेतवा में से सब्जिया तूड़ के लायक देब तब न ठेलवा बेचे जइहें। अरे आओ हो दुलहिन, ए दुलहिन, जाए में हम्मे देरी होत बा। अंडवा उबाल के रख दियो अम्मा। हाँ, अंडवा उबाल के छील उल के धई दिहे, ये देख लेव। कहत हई अंडवा में चीरा उरा लगा के बढ़िया से तल दिहू। जात हई हम तनी खेतवा में सब्जिया उब्जिया तूड़ के लाके धई देई। अम्मा, जब खेतवा में जाते हउ तो आवे लगी वही बजरिया में से 10-5 रुपया के हरियर मिर्चा लेते आयु, काहे कि घरा में हरियर मिर्चा उर्चा नाय बा। अब बिना हरियर मिर्चा उर्चा के अंडवा चटकार नाय बनी। घरा में सूखा मिर्चा नाही बा दुलहिन। घरा में सूखा मिर्चा रहबे करते तो का करे तुहें बजरिया से हरियर मिर्चा लावे कहत हई? चलो ठीक बा, आवे लागी 10-5 रुपया के हरियर मिर्चा ले लेब। और खनवा बन जाई, हमार बेटउआ आई तनी खियाई वाई दिहू। वैसे तो तब तक हम खेतवा में से आई जाइब, मान लेव हम नहियो आए पाइब, हमार बेटउआ पहिले आई जाई तो ओका खनवा वनवा खियाए दिहू। ई ना कहू कि तोहार माई अबहिन खेतवा में से ना आहिन, खनवा ना खाओ। नाही अम्मा, तोहरे बेटउआ के हम खियाए देब, अब अपनहू हम खाए बैठ जाइब। तू कुल के चिंता एकदम ना किहू। बेटउआ के खियावे कहत हई, तुहें खाए कहत हई? जब खेतवा में से हम आइब तो एक साथे सास पतोह बैठ के खावा जाई। केतना बढ़िया संस्कार तोहार माई सिखाए के पठे हैं कि सास अबहिन खइबे ना किन, पतोह अगवे खाए के बैठ जाई। नाही, हम ई कहत रहे तोहार बेटवा खाए बैठतीन तो वही लागे हमहू खाए लेई। खेतवा में से पता नहीं तू कब अइबू कब ना अइबू। चाहे जब आइब, लेकिन पहिले तू खाए के ना बैठबू। कौन कही भूखी प्यासी बैठी है, माठा रोटी वोटी तो खाए के बैठी है। तब ठीक बा अम्मा, जाओ तू खेतवा से आओ और मिर्चवा लावे के ना भुलायु। तब तक अंडवा तल उल के हम धरत हई। और ई अंडवा यही जुनिया के लिए नाही है, सझवा के लिए बनवावत हई। एहमन से निकार के एक्को खाई वायु ना, बताए देत हई तुमसे। यही जुनिया के लिए दाल भात आलू भांटा के चोखा बनाए बा, हमार बेटउआ आई तुहे खाए के दे दियो। और केवड़िया तनी ओठंगा के रखियो, खुली ना छोड़ दियो कि कुकुर बिलार आए के घुस जाए। नाही अम्मा, कुकुर बिलार सियार केउ ना घुसी, हम दुआरिया पे डंडा लेके बैठी रहब। तू दुआरिया पर डंडवा लेके बैठ के पहरेदारी करबू तो अंडवा के तली? अंडवा उबाल के छील छाल के धई दिहे, तो का सोचत हो खेतवा में से आके अंडवा हम ही तलीब? जितना कहत हई उतना ही किहा करो, केवड़िया तनी ओठंगाए दिहू। एतना कुल्ले अंडवा ते बा, का करी, एहमे से एक आध ठो निकाल के खाए लेई का? देखत हई, देखत हई, कुल हम देखत हई। अरे खात ना है अंडवा, जात हई तले। तू जातिउ काहे ना अम्मा खेतवा में? जात हई, जात हई। नाही नाही, अंडवा के तरफ तकबो ना करीब, कहीं फिर ना बुढ़िया आके ताक झांक लगावे। भौजी, ए भौजी, सरहज, ए सरहज। हम तो बोलौते है अपने भौजाई के, तू का करे बोलावत है? तोहार भौजाई हईन तो हमरो तो सरहज हईन। ए भौजी, भौजी, ए सरहज, सरहज। ले पहिले तू ही बलाए लो, बलाए लो अपने सरहज के, तब वही लागे अपने भौजी के हम बलावत हई। आदत से एकदम मजबूरे है का? अच्छा तो बहिनी तू है भौजी भौजी कह के बलावत रही है, और सरहज सरहज कह के हम बलावत रहे हैं। तुहू ना नंदोई अच्छा मजाक कर लेत हो। अरे सरहज है त सरहजे कह के ना बोलैबो कि भौजी कह के बोलैबो? आओ चलो बैठो बैठो, काहे खड़ा है? काहे तू निचवा बैठ गयो नंदोई? तू ही तो कही है बैठे के, तबे न हम बैठे हैं। अरे हम खटिया बैठे कहे हैं कि भुइयां बैठे कहे हैं? कौनो बात ना है सरहज, घरहू में हम भुइये बैठी थे। तुमसे हम रहिया में कुछ कहे रहे हैं? का कहे रहू रहिया में? हमरे त कुछ यादे ना आवत बा। अच्छा, हाँ, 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 याद आइ गए, याद आइ गए। मिठइया लेवे के मना किहे रहू है। त एकरे माने बहिनी मिठाई उठाई लेके ना आए हऊ? काहे मिठइया लेवे के मना कइ दिहू? तब का करी भौजी, तोरे नंदोई के लगे 2000 के नोट रहा। अब एक पौआ मिठाई लइहें त 2000 के छुट्टा देई? त तनी मिठइया बढ़ा के ले लेती बहिनी, काहे एक्के पौआ लेत रहू? एक आध किलो मिठइया ले लेती त छुट्टा अपने आप होइ जात। कहत रही इनसे 1 किलो मिठइया ले लो, त कहे लागिन का करबू 1 किलो मिठइया लेके, पैसा ढेर खर्चा होइ जाई। अरे, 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 कहाँ हम ऐसे कहे हैं? हम तो मिठइया लेवइया रे, बल्कि तू ही मना कइ दिहू है। भौजाई के देखते कैसन तू झूठ बोले लागिउ। तू दहिजरू के नाती आपन मुँहा बंद कइके रखबो कि नाही? तुमसे रहिया में हम काव कह रे, तनी कायदे के रहे हमरे नैहरवा में। बतिया तोहरे समझ में नाही अउते। का हो बहिनी, एको दाई फोनवा कइके तू बतायू ना कि तू अवइया है? एहमे का बतावे के बा भौजी, आपन घर दुआर है, जब हमार मन कही तबे चली आइब। नंदोई केस बहिनी दिनों दिन सुखान जात हैं, कुछ बढ़िया बनाए बनाए खियौती नाय का अन्हे? ओही मारे तो लइके आए है भौजी नैहरवा में। मेहरारू के हाथ के खाना खाए के भले ना मोटाए, लेकिन सरहज के हाथ के खाना खाए के जरूर मोटइहें। हम जानित है कि हमार भौजी बहुत बढ़िया बढ़िया खाना बनवे जानत हिन। जाओ भौजी जाओ, अपने नंदोई के लिए कुछ बढ़िया बढ़िया खाना वाना बना के लेके आओ, ताकि खाते भरे मोटाए जाए। तब जाओ नंदोई, हथवा हथवा धोए के आओ, यहीं खाए के देबू का? अरे नंदोई, भीतरा बैठ के खइबो कि दुअरिया बैठ के खइबो? तोहार ननदिया ना हमरे घरा में हम्मे दुअरिये पे खनवा खाए के देथिन। तू यहाँ से सीधे से उठ के जात है कि नहीं? ऐसे मजाक करत रहिन भौजी तोहार नंदोई। जाओ उनके लिए खनवा वनवा लेके आओ। बहिनी बताए के आए रहू, घरा में तो खाना वाना कुछ बटबे नहीं किया। का कहू भौजी, घरा में खाना वाना कुछ नहीं बा, तब का झूठ मूठ के अपने नंदोई से कही हुए कि जाए हथवा धोए के आओ? तो का करी, अपने घरा का हलकई कराई नंदोई समनवा कि हमरे घर में खाना वाना कुछ बटबे नहीं किया। तब जाओ जल्दी से बनाए बनाए देव। बहिनी, घरा में कुछ बटबे नहीं किया तो का बनाई? तू तो जनबे करत ही, तोहार भैया जितना कमात ही कुल पी खाए के उड़ाई देथिन। घरा में खाली चाउर बा, कहबू तो भतवा बनाई देब, दोनों परानी पियाज उयाज से खाई लेत जायू। का कहू, अपने नंदोई के पियाज भात खिएबू? अरे हमार तो नैहर, हम कुछ भी खाए सकित है, लेकिन नंदोई तनी बढ़िया बढ़िया कुछ बनाए खियाओ। बहिनी, कुछ नाही बा, का बनाई? यही मारे न तुमसे कहत है बहिनी, बताए के आए होतू तो मना कर देत कि बहिनी अबहीं ना आओ, लेकिन तू तो बिना बताए चली आयू। तब जाई हम ही कुछ जुगाड़ लगाई। अपने नंदोई के लगा जाके नंदोई नंदोई कह के बतिया मुरझाए रहो, तब तक हम कुछ जुगाड़ कइ के आवत हई। बताओ, अंडवा हमार होए नकसान बा। अब बूढ़ा बजरिया से अबहीं मिर्चवा लेके अइबे नहीं किहिन। जहाँ जात हिन, इनसे बोलत बतियात, उनसे बोलत बतियात, 14 घंटा वही में लगाई देथिन। कब हम मसलवा पीसिब और कब हम अंडवा बनाइब। भौजी, ए भौजी, अभी के आए के भौजी भौजी चिल्लात हईन? ई तो लड़का के ननदिया हईन। बहिनी, अपने ससुररिया से तू कब आई? इहे आए आधा घंटा भय हुई, आधो घंटा ना, 10-15 मिनट भय हुई। आ बहिनी, अपने ससुररिया के हाल चाल बताओ, कैसन बाटिन तोहार सास ससुर? सब भले हईन भौजी, सब भले हईन, तब ना आया है। वैसे का बनवत है भौजी? बहिनी, तू तो देखते हो कि अंडा तलत है, बूढ़ा गहन मिर्चा लावे, मिर्चवे लावत हईन। जानत है भौजी, हमार मनसेधु आहे, ओनहु के लेके आहे। जहाँ जात हूँ बहिनी, ओनहु के अपने संघा लेके जात हूँ। तो का करी, हम नैहरवा आए, तू बैठ के वहाँ का करिहे? सोचे चले हमरे नैहरवा तनी घूम टहरी आवे। हमरे एक भौजाई नाई, दू दू भौजाई हईन, और तुहू तो हमार भौजाइये लगबू। काहे नाही बहिनी, हम कब कहे तोहार भौजाई हम ना है? ओही मारे न लिया के आए है। वैसे भौजी का बनाए है, अपने नंदोई के नाई खिएबू? लाव देव तनी तोहरे नंदोइयो के खियाए देई। बहिनी, अबहिन बना नाय बा, बनावत है। तब एक काम करो भौजी, जौन अंडवा तल के रखे हो लाव, वही में से दे दे तोहरे नंदोई के लइया खियाए देई। ले, बूढ़ा हमही के मना कइ गहन कि खइबू नहीं, तेन्हे कहाँ से देब? का करी, कुछ समझिए में ना आवत बा, देई कि ना देई। नाय देई थे तो लड़का से हमार बिगाड़ होइ जाई, और देई थे तो बूढ़ा से हमार झगड़ा होइ जाई। चलो, इतना कुले अंडवा त बा, एक आध ठो एमे से दई देब तो कौन कहीं घट जाई? कौनो बूढ़ा गिन के गहिन कि कई ठो अंडवा बा। तब जाओ बहिनी, अपने आदमी के ही बोलाए लाओ। इतना दिन बाद ससुरारी में आए हैं, ते ही बैठा खियाए देत है। नाही भौजी, अंडवा दे दो, उन्हें वहीं खियाए देब। का यहाँ लेके आई खियावे खातिर, शर्मात हिन। रुको, हम कटोरिया लेके आवत है, वही में तुम्हें एक ठो अंडवा दे देब, लेके चली जायू। भौजी, तू यहरियन हमसे बतियात है, वहरियन जौन अंडवा तलत है, देखो जरत बा। कहाँ जरत बा बहिनी? लागत बा बहिनी तोहरे अंडा तले वले नाहीं अउते। अबहिन अउर तला, अबहिन अधकचवा बा। जब तक ब्राउन कलर के नाय होइ जाई तब तक एका तलते रहो। केसे हम बतियात हई, बहिनी त इहाँ हइये नाय हइन। अरे माई रे, अंडवा का होइ गए जौन हम तल के रखे रहे है? कहीं अइसन तो नाहीं कि हमें बतिया में उलझाए के ललका के ननदिया अंडवा लइके चली गए होए? उहे लइके गए होइहें, अउर तो केहू इहाँ रहिन नाहीं। एक ठो अंडवा देवे कहे तो उनके आँखी ना लाग, पूरा थरियवे लइके चली गइन। एक तो अपने बूढ़ा से चोरवा लुकवा के एक ठो अंडवा देतो रहे है, तो पूरा थरियवे लइके चली गइन। अब्बे बूढ़ा अंडवा नाय पइहें त कहिहें हमही खाए हई। रुको, ई अंडवा तल के निकाल लई, तब वही लागे ललका के घरे चल के देखत हई। भौजी, ए भौजी, देखो हो हम काव लेके आए हई। अरे बहिनी, एतना कुले अंडवा तू कहाँ से लेके आयु? भौजी, तू आम खाओ, गुठली ना गिनो। कहाँ गइन तोहार नंदोई? बहिनी, घरही में हइन। पहिले ई बताओ, अंडवा तू कहाँ से लेके आयु? ई तो लागत बा के बनवत रहिन, उन्हीं से मांग के लेके आयु है। जानत है भौजी, मोटकी भौजी घरा से लेके आए है अंडवा। जैसे गए देखिन, कहे बहिनी लेव बैठ के अंडा खाओ, तो हम कहे नाही, इहाँ नाय खाइब, घरे ही चल के खाइब। जिज्जी, एतना कुल्ले बहिनी तुहें उठा के दे दिहिन, अउर नाई तो का? का हो, केहू खनवा वनवा खाए के देई हम्मे? कब से हाथ मुँह धोए के बैठा हई। ये देखो, तोहार सरहज तोरे लिए अंडा बैठ के तलत रहिन, यही से तनी देरी भय। अरे वाह, सरहज हम्मे एतना मानत हिन, हमरे लिए अंडा तलत रहिन। अंडा तो हम्मे बहुते पसंद है, यही से ना सब केहू कहथिन, ससुरार माने सुख के द्वार। घरा में तो तू हमें बना बनाए खियौती ना, इहे देखो तोहार भौजाई हमें बनाए खियावत हइन, यही मारे ना तुहें लेके आए है अपने नैहरवा। का हो बहिनी, तोहार आदत तो बहुते खराब है। बतकहिया में हमें उलझा के थरिया भर के अंडवे लेके चली आयु। जैसे बियाहवा के पहिले रहू, वैसे बियाहवा के बादे हऊ। अबहीं चोट्टिन पना तोहार गए नाही। आ तू नंदोई, अपने घर में खाए हुए के नाय पौते हो, जौन एक ठो अंडा खाए के लिए लल्लान हो। अब सरहज एतना प्रेम से खियावत हइन, तो हम मना कैसे कइ देई? ई तोहार सरहज तुहें खियावत हइन कि तोहार मेहररुआ हमरे घर से चोराए के लेके आहिन? जिज्जी, हमार ननदिया तो कहत रहिन कि तू उन्हें दिहिउ है, और कहत है उ चोराए के लेके आहिन। इहे खरी त हइन तोहार ननदिया, पूछ लेव। मनई देई त एक आध ठू देई कि पूरा थरिवे उठा के दे देई? बूढ़ा तो हमें खुद खाए से मना किए रहिन, तो कैसे तोहरे ननदिया के उठा के थरिवा भर के दे देई? भौजी, तू अंडवा दई के छीन लियू। कहाँ दिहे रहे तुहें हम? तू तो लइके भाग गया वहाँ से। ले आओ, होए गए ससुरारी में बेइज्जती। दमाद के चोराए चोराए के खियावा जात बा।